इनका नमवा का बा? इनका नाम पखंडू लाल गिरपड़े नाम बा। पड़े, अच्छा ठीक बा, देखत है। इनका कुंडलिया मैच करे के पड़े। का पंडित जी, बतावा, कब के देखत है तू हाथ डाल के वहाँ पघुरावत है, पियावत है, का करत है? अरे यार, तू गलत समझता, हम राम राम जपत रही थी जेबवा में। अरे त अंदर कौन राम राम जब अंदर डाले रहबत जेबवा में हम माला रखे रही थी ना, वही राम राम जपत रही थी। हम सोचे लागत नहाए धोए ना, ये खजुआत बा। नहीं, ये सब बात नहीं। ठीक बा, ठीक बा, देखा इनके कुंडली देख। इनका कुंडली में बड़ी दोष बा हो। पंडित जी, बतावा, हाँ। तू भूत गिनत है कि कुंडली मिलावत है? देखा, हम अलग पंडित है। अच्छा, दुनिया देश से मतलब ही नहीं बा। हम दुनिया से अलग पंडित है, हम लवांगे से सब कुछ बताई थे। अच्छा, अच्छा। अच्छा, अच्छा। हाँ। ना, हम सोचे दू चार का कहत नहीं दाना होई। नाही, उ बात नाही बा, इनकरे कुंडली में बड़ा दोष बा। बड़ी दोष बा? हाँ, बहुत दोष बा। त हमार बियाह न हो पाए? बियाहवा होए त कवन सपन दोष बा कि दोष बा? नाही, दोष बा, सपन दोष नाही बा। हम सोचे सपन दोष त नाही पकड़े बा। इनकर बियाह होए, मगर शनि इनका जब पैदा होत रहे ना, शनि यह नक्षत्र से वह नक्षत्र में चला गवा। अच्छा। अरे यार पंडित जी, कोनो दोष ही नाही बा, तू कैसे नाही बा, दोष बा। कहाँ दोष बा? बा दोष। पैदा भवा रहे ना, एकदम उजरिया उड़ा रहा ना, ऐसा बताओ तो। हाँ, हमार कुंडलिया झूठ बोलता तो का? अरे यार, ठीक बा, पंडित जी, बैठा। तै शांत रहो बे, तै बियाह करबे झूठ बोलता। नहीं, बियाह करे के बाद ना। अरे यार, पंडित जी, वो गरमा जिन, अबे लड़का है यार। हम झूठ बोलत है इहाँ। चला, ठीक बा। हमार कुंडलिया झूठ बोले। अरे यार, अब तू तै बियाह करबे कि नहीं अपन? हाँ, करबे। तब का अंगुरी करे पड़ा है? तै हमरे सामने पैदा बा ने, हम जानत हनी तोर बारे में। पंडित जी, एकरे ऊपर एक दोष बा। कौन दोष बा, तुहिन बतावा। पंडित जी, बहुत गुप्त वाला दोष बाटे। कैसे गुप्त वाला, हम बतावा, जान ले। बताई, जब ई पैदा होत रहा ने, हाँ। आधा अपने अम्मी के पेटे में रहा, आधा डेहरी पे रहा। ई कैसे यार? अच्छा। अब तू दोष पूछा, हम बताई दिया, यही दोष बा एकरे ऊपर। एकरे अम्मी के तू कैसे जानत है? अरे यार, हमार भौजी लागे, हम ना देख पाउब का? तहार भौजी लागे? त और का? ई तहार भतीजा? हाँ यार, हमार भतीजा है यार। अच्छा। तू बियाहे के ठीका लिहे कि रिश्तेदारी के ठीका लिहे, ई बताओ। अरे तू इनकरे बारे में तो डिटेल जानत है, कैसे हम सोची पापा है का उनका? अरे एक प्रकार से आधा पापा ही भए। हाँ, हाँ, ई कहा भले से। चला, जौन दोष बा ना, हम सब निकाल देब, मगर भाई खर्चा लागे। अरे यार पंडित जी, तू खर्चा के डेरा जिन। हाँ, 5551 रुपया लागे। अरे, 1051 रुपया और ज्यादा ले लिए तू हमसे। चला ठीक बा। बस अब बियाह हो जाए। लेकिन एकर बियाह हो जाए चाहे। बियाह बहुत बढ़िया लड़की से होए एकर। पंडित जी देखा, अगर एकर बियाह हो जाए ना, तो हमरो हो जाए। हाँ ठीक बा, तू चाचा हो बियाह नहीं करे है? अरे यार, यही बरे लगा है, एकर बियाह हो तो हमरो हो, कब्बे से हमहू ब्लैक लिस्ट में चलत है। ब्लैक लिस्ट नहीं, एकर एक ही बहुत भारी के, मगर एकर मेहरारू बड़ी सुंदर मिले। हाँ। का दिक्कत बा है? सुंदर मिले तो, मगर ये एक संझा सुबेरे जाब हमहू गोड़ धरब ओकर। अरे तहार पतोह है। अरे होए, होए। अच्छा चला ठीक बा, सब बात छोड़ा, जौन होई गया, होई गया। एकर बियाह होई जाए। अच्छा ये बतावत जा, सामान जौन हम लिख देत है, ओका ले लेत जाया। अरे ठीक बा। पंडित जी। पंडित जी, का का लगे पूरा बियाह में, ओकर लिख के देबा तब तो जाने। देखा, एक ही बांस काट ले है। बांस, बांस काहे लगत है यार? बांस का जना घाटे लइ जाबे यार पंडित जी, तू यार। बतावत है, बतावत है। मूसर चाहे। अरे यार, मूसर का करब यार, का घरे के नहीं हमका धुरई के बहाई का? और एक ही सील और लोढ़ा चाहे। ऐसा बतावत है ना, हम जाए के बराते लइ जाई बाटे। अब सुना, और हमार बात ध्यान से सुना। बांस जौन बा, सबसे वृक्ष में सबसे बढ़िया और सबसे बड़ा वृक्ष होत है। लंबा, बांस, लंबा। लंबा, हाँ। सही कहा था। तो यहाँ से ओकर प्रतीक ई है कि जौन तहार बा शादी, जौन जोड़ा रहे, पूरा जीवन सबसे ऊंचाई पे रहे, सबसे श्रेष्ठ रहबा। नहीं, नहीं पंडित, ज्यादा ऊंचा जिन करे, नहीं सब चुकबई करही। और दूसरा नंबर कहीं नीचे गिर जाबो। वही और दूसरा हरीश, हाँ, तो एक बसवा जौन लटका रहत है ना, हाँ। ओकर प्रतीक है माँ बाप के सेवा करत जा। अच्छा। अब बात हो गया, समझ गया? एकरे माने मेहरारू के सेवा छोड़ देई। ये लोग कहाँ से आते हैं ये? नाहीं, उहू करा, सब माई बाप रात, रात करे के बाटे। अच्छा, रात। हाँ, हाँ। अच्छा, एक ही और चकरी रही। चकरी? चकरी दुइ पहलू होत है ना, ऐसे ऐसे चुट रहत। एक ऊपर, एक नीचे। हाँ, तो उ खुटिये पे चलत है ना, ऐसे, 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 ऐसे। तो ओकर मतलब है भरोसा। अच्छा। मेहरारू के ऊपर भरोसा रखबा, तबे आगे के जौन तहार जीवन के चक्का है, जीवन गाड़ी के चक्का है, चले। तबे चले। अच्छा। यार पंडित जी, चक्का त गाड़ी में सुने रहे, कब से जीवन में होई लगा यार? अरे जीवन, अरे यार वो चक्का नहीं, जीवन वाला चक्का, जैसे घर गृहस्थी वाला चक्का। अच्छा, अच्छा, सही कहा, जीवन वाला चक्का। हाँ। मूसर? हाँ। के मुतेश? ले सारे नहीं ते। मूसर। मूसर, ओखरी म धनवा कूटे वाला मूसर, समझे? पंडित जी बहुत गजब बतावत रहे। ओकर मतलब ई है कि जौन मुसरवा रहत है, हाँ। ओखरिया म धनवा कूटत हिन, कि मतलब कि ओथा अरे यार, ओथा, ओथा छोड़ा, ई बतावा, तू मुसरे में कूटा कि नाहीं धान? ए यार, का हम कुटबा? तोहार सदिये नहीं भई, कुटबा का? हम कहाँ कूटी थी? चल, अच्छा, ठीक है। कस यार, ई का दुनिया भरे गिनाए पड़ा है ना, हमार तो जीव भी आई अब इनसे। सही यार पंडित जी, इतने में तो सरवा हमार से सात जनम के बियाह हो जाता है। देखा तो का लोग के जान, एक ई सब चीज जनबा कि ना, हम जाई फिर। तू बैठा, बैठा, अच्छा, अरे यार पंडित जी, गरमा जिन यार। गाड़ी मुड़ा तो मत बोला कर। गाड़ी मुड़ा का बोलत है, बढ़िया बतात है गाड़ी। अच्छा, ठीक बा, ठीक बा। तब हुआँ जिन कहा जौन बा पंडित जी ई नाय कराए, ऊ नाय कराए, ई नाय मंगाए, ऊ नाय मंगाए, तो पंडित के ऊपर अब दोष लगावे जब आही। पंडित जी बताओ। देख नपोरा जिन पंडित जी। बतउबे नाय कहे। अब पंडित जी, हाँ। तू पहले डेट निकाला, बस कुछ नहीं। हाँ, अब हमहू लेट होता, हम दिन तारीख निकाल देते हैं, जो शुभ मुहूर्त बा, अपन जाके बात कर ले जाए। ठीक? यार, का पंडित जी तू देश भर के पैतरा बतावत है? देश भर कानूनी करे थे कुछ हाँ, नहीं। जना बुझरी हम लोग आई ही उठा करई। दुकान से सौदा खरीदे आई। ठीक बा, ठीक बा, एक काम करत जा, तो डेट निकाल, डेट। तू देखा, पहले माँ बात सुना, जवन जल्दी जल्दी बियाह पड़ई वाला डेट होई, वही वाला धरे। वही निकाला। बता, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया मुहूर्त निकालत, बहुत बढ़िया। हाथी गावत रहे। अरे बस करा पंडित जी। मेढक नाचत रहे। ये तो शंकर जी का मुहूर्त है, हम लोग आदमी है। तो एनहु शंकर जी वाला इनकर एकदम बढ़िया नक्षत्र बा ना, उहे नक्षत्रों में एनहु बियाहवा होए। चला, तो ठीक बा, निकाला। हाँ, देखा, जौने महीना में इतवार न पड़े, हाँ। और 32 तारीख के एकदम शुभ दिन बा, 32 तारीख के, 13वाँ महीना में। तो पंडित जी, वहाँ बियाह संपन्न पड़ गवा ना? हाँ, पड़ गवा, पड़ गवा।